दोस्तों, नमस्कार, आपका हमारे बेवकूफ़ चैनल में स्वागत है। आप लोग, आज हम देखने आए हैं यहाँ पर कितनी ठंडी हो रही है, कितने लोग खिचड़ी खाने जा रहे हैं। तो अब हम आगे बढ़कर देखते हैं कौन कौन खिचड़ी। आओ भैया, आओ, इधर आओ, इधर आओ। अब हम इनसे पूछ रहे हैं कि कितनी ठंडी है यहाँ पर और खिचड़ी खाने जा रहे हैं कि नहीं। भैया, तो आप बता सकते हो कि यहाँ पर कितनी ठंडी हो रही है, आपका घर कहाँ पर है? हमार घर तोहरे घर मा। मेरे घर में है? देखात ना है कि ई हमारे घर हो, हाँ, ये रहत है। अब ये ठंडी बताई चाहे ना बताई, चदरा साल दे वाले हो का? ना, ये चदरा साल ना दे जाए थे, लेकिन पूछी थे ठंडी वंडी होत है कि ना। ई कहो, बंदूक हमरे आगे ना लगाओ। मैक हो यार, मैक हो, मैक। बोलो इमा, ये बताओ कि खिचड़ी खाए जाए है कि ना? जइहो कि ना जइहो खिचड़ी खाए? जइबे। हाँ। तोहरे घरे जइबे। हमरे घरे का करे जइहो? खिचड़ी काहे पूछत हो? हाँ, तो हमारे अभी ससुरारे नहीं है, तब खिचड़ी काहे खा जइबे? अच्छा, अच्छा, ना जानता है। हटाई तो अपने मामा के, मामा के नहीं जइहो तू? मामा? हाँ। ई का होय? अरे मामा। एका मुँह में काहे खोसे जात हो? अरे यार, इमा बोलो, तेज आवाज रही। दसुन कैसे देखल नहीं है? बोलो। चुप्पे चले जाओ ना, मारब तमाचा तो चौंधिया जी। बेवकूफ न्यूज पे हम आया, हम तो यहाँ सब बेवकूफ है, हमें मिलते चले। बेवकूफ की का बोले? अरे यार, न्यूज का बोले हम। न्यूज का बोले हो? ये सब बेवकूफ है, मिलते हैं यार, चलिए दूसरे जन का देखिए हम। हिया, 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 हिया। का होइगा? अच्छा, ये बताओ, हाँ। ठंडी अगर बतइबे तो हम चदरा साल देहब। अरे यार, हम चदरा साल दे आए हन यार। तब यहाँ का करे? बक, बक, बक। ए, चले जाओ मीडिया ना। वाले वही हम अभी तो मना जानत हो, टंगवा दे तू का। टंगवाए ने पंगवाए दे, हम मारब गोड़ हाथ तोड़ देबे लाठी लेके आइबे। अरे यार, चलाई है। ए, उठो। ये बताओ कि तू लोगन खिचड़ी खाए जइहो? ठीक है। अरे अपने मामा के। हाँ। ये बताओ, खिचड़ी विचड़ी खाए जइहो? हाँ, जइबे। तो कहाँ जइहो? अपने मामा के। तोहर मामा कहाँ है? तोसे कौन मतलब है, हमरे मामा के घर कहाँ है? अरे यार, बताए दो, हम तोहरे मामा के थोड़ी ना चले जइबे। तो काहे बताई? तोसे कौन मतलब है? तोहरे मामा के घर कहाँ है? पंजाब। पंजाब? यार, मेरे तेरे नहीं रहत हो। तो खिचड़ी खाए जाए खाए? हाँ। तू कब जइहो? अब। खिचड़ी आज है? हाँ। तो यार, हम खिचड़ी खाए। तोसे कौन मतलब हम खिचड़ी खाए जाए या पूरी सब्जी खाए, तोसे कौन मतलब है? अरे यार ना, अरे यार मतलब तो नहीं है यार, पूछा रहन कि देखिए काहे पूछा आए हो, काहे पूछा आए हो? तो हमने घरे तो जगह ना मिला है। अरे यार, जाई थे यार, तू तो गुस्सात हो यार। जाओ, हट, हट, हट। यार, बेवकूफ न्यूज लेके आए हैं तो सब हमें बेवकूफ कहे बेवकूफ? कहता कहे बेवकूफ? अरे यार, तू कर आके न्यूज का कहे हन यार, जाओ तू दीदी अपन काम करो यार। यार, एकदम चूतिया ही मिल जात है। अब जाई दूसरे जन का देखी कहूँ। ए भैया, ए, इधर आओ, इधर आओ। का बात है? इधर आओ। ए, ए, आगे, आगे बढ़े ना चलो। ये बताए सका जा सके आप, यहाँ ठंडी कितनी होती है? बहुत होती है। हाँ, बहुत होती है ठंडी। हाँ। तो खिचड़ी, हमसे पूछो तो कि खिचड़ी कब है? हाँ। 39 तारीख का है खिचड़ी। चूतिया नंबर आज है, तो 29 का। 39 का है। 39 का कहे। अगर जनते रहे हो, तो हमसे काहे पूछो? तू जनते तो हमसे काहे पूछो? मोबाइल काहे बुलायो? अरे यार, बुलाए ना, ठंडी कतरी होती, देखी टोपी निकारी। देखा? हाँ, हाँ, ठीक है। टोपी आता ऐसे, ऐसे बाहर दे टोपी, जान पायो? हाँ। हाँ। ये बाहर तो जानी। बाहर जी? हाँ, बाहर दे। और बाहर नहीं के देखो तो ये। अरे यार, हम तो यार वैसे पूछ रहे हैं यार। अब तू बताओ, खिचड़ी खाए जाए खाए? हाँ। तो कहाँ जइहो? मामा के। तो खिचड़िया कब है? आजिन। आजिन है? तो के मिला जइहो? हम जइबे, दीदी जाई, और के जाई, और कोई ना जाई। अच्छा। तो रजाई वजाई है? नहीं तो तू दे दे हो। अरे यार, तू तो लोगन यार गुस्सात हो यार। खिचड़ी है? हाँ। दिन बताओ। दिन? मंगलवार। इतवार का है, इसे कुछ सीखा कर ले। ए, मारे ना, तुका बतावत रहे। हाँ, हाँ, तुका बतावत रहे। बता दिए। पूछा, इसे कुछ सीखा करो। अब जाए थे कोनो दूसरे का है। अब हमार न्यूज पूर होइगा। अब जाए थे का डाल दे मीडिया पर है। हेलो दोस्तों, न्यूज में आप लोगों का स्वागत है। हमारे बेवकूफ लोगों के बीच में आज हमारा न्यूज खत्म हुआ। अब हम चल रहे हैं मीडिया पे डालने।